पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। आज मंटू बहुत रोत पीटत हमें तिर आए, तो हम कहा लागिन, "का होइगा भैया तुमका, काहे रो रहे हो?" तो मंटू कहा लाग, "हमका बप्पा बहुत मारिन है।" तो हम कहेन, "का होइगा तुमका, ऐसा कौन काम कइ देहो जो तुमका मारिन है?" तो मंटू कहे लाग, "हमते बप्पा कहत रहे दारू छोड़ दो, लेकिन हम उनका बताएन उदाहरण तमाम, तबहे मारिन।" तो हम कहा लागिन, "कौन उदाहरण बताओ जो तुम मार खाइ गयो?" तो हम कहेन कि जैसे दारू हम कितना छोड़ दे, जैसे हम कोई काम करे, ओमा घाटा हो जाए, तो हमार साथ को देत है? दारू। हमका जब दुख होत है, तो हमार साथ को देत है? दारू। जब हम खुश होइत हैं, तो हम दारू पीत हैं, तो हमार साथ दारू दे रही है। और अब एक गर्लफ्रेंड भाग जाए, दुखी हो जाए, तो साथ देत है दारू। अब एक घर वाले छोड़ दें, ओमा हम दारू पी ले, तो हमार साथ दे रही दारू। तो हमका यूँ बताओ, जौन सुख और दुख दुनों में साथ दे रही है, तो इका कैसे छोड़ दे? यह है हम भैया बताए रहन, तो हमका बप्पा बहुत मारे।